जुकाम के काढ़ा रहा है, पी लेन। बाकी सब तो पहचान गइबे किहे हो। टेडी बियर बर्थडे में यहाँ दिहे रहन बिटिया के, तो कहा थे, "निकाल लेके सोवा तो बढ़िया लागत है।" तो इतने धर गया बिटिया, वह धरा। तो बतावे के उ रहा भैया, माता पिता के बाद, तुम्हरे अम्मा पप्पा के बाद तुम्हार ख्याल रखे वाला दुनिया में हमका ला दुए तीन जने, या तो मोबाइल वाले, या तो टीवी कनेक्शन लेहे हो, एंटीना उंटीना लगवाए हो रिचार्ज वाला, और या तो कोई लोन वोन लेहे हो। यह तुमका हर समय बतावत रही। अभी दोपहर के बात आई, हो सकता भाई फिर कहूँ फोन आ जाए। टीवी वाले भैया बहुत परेशान, या को रिचार्ज करो, दोबारा तीसरे चौथे दिन ते बतावे लागत हैं, आपका बैलेंस खत्म होने वाला है, कृपया जल्दी रिचार्ज करवाएं। ये सब बताते बताते रोज भैया परेशान करते रहते हैं। अच्छा, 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 बाजे लाग। हाँ, वाह। हेलो, हाँ, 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 बोल रहे हैं, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। हाँ, हाँ, टीवी से, अच्छा, रिचार्ज, रिचार्ज का कराए, हमार तो टीवी से गड़बड़ है। टीवी का ओमा लाइने आवे लागी, यो हम दोपहरे तुमका बताए रहे, परवों बताए रहे। अच्छा तो, अरे आप बार बार बतौती हो तो अब हम का बताए बताओ? सस्पेंड हो जाए तो सस्पेंड हो जाए, तो हम भाई कहाँ सस्पेंड हो जाए, मतलब कहाँ सस्पेंड हो जाए? अच्छा, दिल्ली चला जाई, दिल्ली चला जाई, हमार एंटीना सस्पेंड होए बद के दिल्ली चला जाई। काहे? मतलब हमार टीवी जब सुधरी तब हम रिचार्ज करवेबे। हाँ, हाँ, 3-4 महीने से ना रिचार्ज कराए हैं, टीवी गड़बड़ है। यो आपके हम 3-4 दिन ते बता रहे हैं, पिछलो महीना में आप फोन किए रहो तो कह रहो रिचार्ज करा लो, तो हम कह रहे भाई टीवी बनवा लिया था। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तो दिल्ली हेडक्वार्टर देने सस्पेंड होइ जाई, फिर का होई? अच्छा, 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 मतलब हम रिचार्ज करा ले, टीवी फिर जहाँ जब सुधराए तो चलत रही। लेकिन हम तो रही तो उत्तर प्रदेश में आ रहा हूँ, तो हमार दिल्ली में काहे सस्पेंड हो जाएगी? हम खरीदे तो यहीं रहा। अरे नहीं, वो हम सब समझ रहे हैं, लेकिन हम रहित हैं उत्तर प्रदेश में यहाँ, और कहती हो दिल्ली में सस्पेंड हो जाएगी, तो यूँ पहले नहीं बता रहा हुआ तो हम जो जाने दिल्ली ले जी हो हमारे एंटीना, अच्छा लेके जी हुआ तने लेना ही हो, हुआ सस्पेंड करा दो। अच्छा, तो रिचार्ज करा ले तो नहीं होई। यूँ तो 15 दिन पहले बता रहा हो कि सस्पेंड हो जाई, तो हम जाने सस्पेंड होई का होई। जब टीवी देखो, हाँ, हाँ, मानित हन तुम्हारी बात, मानित हन रिचार्ज। हाँ, हाँ, तो हम, अच्छा, तो एंटीना लाग रही कि वहाँ उखाड़ लीजिए हो, वो ना करेगा, तो फिर बाद में हम का करब? अच्छा, अच्छा, दूसर खरीदे के पड़ी सेट टॉप बॉक्स। यो बंद कर दिया हो ना, बंद कितना कर दिया हो कि पैसा लाग रहा है। और हम हियाँ उत्तर प्रदेश में रही थे, दिल्ली में तो सस्पेंड करा दो, तो हियाँ बताओ, हम हियाँ रही थे, हियाँ सरकार और है, सरकार हुआँ और है, सस्पेंड मत कितना हो जाई। अच्छा, सरकार तो नहीं मतलब है, अच्छा, अच्छा, कंपनी है, तो हेडक्वार्टर है हुआँ, अच्छा, उत्तर प्रदेश में नहीं है, अच्छा, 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 अच्छा। तो देखो अबही हम, हाँ, हाँ, अबही नहीं हम कराए रिचार्ज। देखो टीवी बन नहीं पाई है, टीवी बने लगी देर, अब घर में हो रहा झगड़ा, कहती है जो टीवी बनी तो बड़ी टीवी लीन जाई, कोई बड़ी टीवी आवत है, वा लीन जाई, अब उनके भरे के पैसा हुई तब है तो लीन जाई। हाँ, हाँ, आप रोज फोन करके हमका बतौती हो, हम, हाँ, मानित है ना, लेकिन आपके फोन बताए थोड़ा हो जाए कुछ। अब पहले टीवी ले, फिर सेट टॉप बॉक्स रिचार्ज करवाए। अच्छा, अच्छा, 5 बजे तक, 5 बजे तक अगर हम रिचार्ज करा लें तो सस्पेंड नहीं करिहो। अच्छा, और जो सस्पेंड कर दिया उसके बाद फिर कुछ मिली हमका? काहे? हमारे एक रिश्तेदार सस्पेंड हो गया रहा है, तो वही कुछ दिन बाद फिर पैसा पाइन रहा है उनका, फिर पैसा उनका मिला रहा जब सस्पेंड हो जाए के बाद। अच्छा, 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 उतना नहीं सस्पेंड होई, बंद हो जाए। हाँ, तो यूँ कहो, हमारे यहाँ रिश्तेदार सस्पेंड हो गया रहा है, नौकरी करत रहा है, तो वो सस्पेंड हो गया, तो फिर बाद में उनका जब सस्पेंड हो गया, फिर मिला कुछ, तो बहुत पैसा पाइन रहा है। हम सोचे हमरो सस्पेंड हो गई, तो हमको मिली। तो अच्छा, अब 5 बजे तक टाइम है, उसके बाद नहीं है? तो देखो भाई, अब हम जाई बोल कहूँ तो ऑनलाइन नहीं कइ पाई थे, हमरे तो फोन यू घर में है, चलाओ थे, ऑनलाइन है नहीं कर, पैसा नहीं तो ऑनलाइन कहाँ से होई? अब दा कुछ व्यवस्था कर भाई। हाँ, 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 हाँ। फिर कॉल करियो। अच्छा, तो अब ऐसा करो, हाँ, हाँ, अब ऐसा करो, रात के 12 बजे न फोन कीन करो, दिन मा उनमा कइ लीन करो। हाँ, हाँ, अब हम कराए लेब कल फिर। हाँ, ठीक, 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 ठीक। हाँ, कीमती समय तो देहन है तुम, हाँ, कीमती समय देहन अपन, हाँ, 12 बजे रात में फोन कियो तो कीमती तो है, हाँ, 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 ठीक, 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 अच्छा। देखियो, 12 बजे रात में फोन कइके बतौती हैं, तुमका सस्पेंड हुई तुम्हारो। तो भैया, एंटीना लगवा ले के बाद रिचार्ज वाला एंटीना अगर लगवा ले, तो समझो अपनी जान के आफत के। कंपनी से रोज फोन आवत है, तुमका सस्पेंड कइ दिन गवा, सस्पेंड कइ दिन गवा, और आज 3-4 महीने सस्पेंड नहीं हो रहा है, लेकिन रोज बतावत है। तो मोबाइल वाले हों चाहे टीवी वाले हों, ये आपके बड़ी चिंता करत है, तो कुछ इनकी चिंता करो, ठीक है? तो हम तो चिंता कहे रहे ना कि हम कभी टीवी देख रहे हैं। और you birthday में है, देख गुड्डा भी ना बेटी हमारी, यू धरा है, और बाकी तो सब होए रहा है। अब देखो, कल का हुई फिर फोन करिए। बाकी पहचान तो किए हुई हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।